बहुरिया, ओ बहुरिया। हाँ माँ जी, आ रही हूँ। अब वो पोतत होई लिपस्टिक, क्रीम पाउडर लगावत होई मार कस के, जौन गुलाबी गुलाबी लिपस्टिक है ना, ऐसे डांगर ठिर्राए रहत, बन वही तरह के लगाए के आई, देखो। हाँ माँ जी, क्यों बुलाया आपने? कहित है ना, ई का बरे करत है? मने लाज हया सब धोए धाए के कुल पी डायू। मने हागे वागे नहीं रही का सुबेरवा? हियाँ शंख बजावे आयु हो? मने यही खातिर तुमका बोलावा है, पादे खातिर, मुँह मा गंधुआवे खातिर? यही के बरे हम बोलावा है कि आओ पाद के पूरा गंधुआ दियो। बाप रे, ये का खाए हस? इतना गंध मचा है, बाप रे, दादा रे दादा, इतना तो बदबूदार पाद कौन पादती होई। होय मम्मी जी, गुस्सा क्यों कर रही हो? मुझे तो समझ में नहीं आ रहा कि आप गुस्सा क्यों करती हो। अरे, गैस बन गया था, छूट गया, तो मैं क्या कर सकती हूँ उसमें? गैस को तो थोड़ी नहीं रोका जा सकता है। और तुम्हारा जो लड़का है ना झिनकनू, उसने मुझे चाट, बतासे और चाउमीन खिलाते हैं, इसी से मुझे पाद बहुत ज्यादा आती है। या तो आपसे पूछ के पादूं कि मम्मी कहाँ पादना है, कहाँ नहीं पादना। अरे, यहाँ पादूं कि वहाँ पादूं, ये तो मेरा घर है, कहीं भी पाद सकती हूँ। देखिए मम्मी जी, पाद को तो रोका नहीं जा सकता, पाद किसी भी टाइम किसी वक्त निकल सकती है, इसमें मेरी क्या गलती है? हाँ तो बताओ मम्मी जी, मैं क्या कर सकती हूँ? सुनो बच्चा, हमरे सहेली आए रही ललका और दखिनहा। का खाए रहीस रे? इतना बदबूदार गैस छोड़िस रे, बाप रे, सब में मेरे इतना गंधा ते का आदमी का खाए रही है रे, राम राम। मछरी वछरी खाए रहीस का रे? मार गंधवाए है, एकदम गंध मचाए दिस। का जनी का खाए रही, भतारी काटी खाए खाए के नरक मचाए पादी पादी के। कितना गंदा पाद मारेलू, बाप रे, दादा रे दादा, पूरा कमरवा गूंजत, इतना गंध कि नकुनवो नहीं दे जात रे राम रे राम। का जनी का खाए के पादिस है इतना बदबूदार पाद। अरे बाप रे, बर्दाश्त नहीं होता इतना बदबूदार। क्या करूं मम्मी जी, पाद ही निकल जाता है। बहुत रोकने की कोशिश करती हूँ कि ना पादूं, पर निकल जाता है तो मैं क्या कर सकती हूँ? अरे दुल्हनिया, बस कर दादा, इतना पादत है। अरे कम पादा कर, नहीं तोर पेटीकोटवा फाट जाई। बाप रे बाप। हाँ? ऐसन छोड़े जात धका धक बम। पी, पू, पा, पा, धका धक। अरे मम्मी जी, जो बोलना है बोलिए ना, मेरे पाद पे इतना ध्यान क्यों दे रही हो? वो तो कार्बन डाइऑक्साइड है, वो तो छूटता ही जाएगा, उस पे ध्यान मत दीजिए। मम्मी जी, अब बताइए, आप क्या बोल रही थी, बोलिए। देखो दुलहिन, मान सम्मान इज्जत तुम्हें सब रखे का है। हमरे दुई सहेली आवत ही ललका और दखिनहा, तुम्हरे हाथ जोड़े थे दुलहिन, उनके सामने पादियो ना। अगर दुलहिनियऊ 2-4-10 मिनट का उनके सामने अउबो करियो ना, तो आपन पाद निरोर लिहियो। अगर जो पाद दियो उनके सबके सामने, तो समझ लिहू कि हमारी नाक काट लिहू। तो बहिनी, हाथ जोड़ी थे हम कि उनके सबके सामने पादियो ना। जब वह सब चली जाए, तो तुम रतिया भर खूब पादे, ठू, ठा, ठस, पू, पा, जौन मियर पादे के मन हुए, तौन मियर पादे। खूब बलबर पादेव, मगर वह सब चली जाए तो वैसे पहिले ना पादेव, तुम्हरे हाथ जोड़े थे बहिनी। नहीं तो वह सब अगर जान जइहें कि तुम पादत हो, तो गौना जेवरवा मा, टोलवा मा जौन तरह बतइहें, जौन तरह हमका गंदवइहें, बड़की के जिज्जी की पतोहिया बहुत पदनी है, बहुत पादत है। कि मतलब अस पादेली, अस पादेली कि एके कौनो सीमा नहीं, इतना भयंकर पादेली। तो दुलहिन, तुम्हरे हाथ जोड़ी थे, बच्ची पादे वादे ना। अरे बाप रे बाप, इतना सड़ीला पादेलू। नकनवो नहीं दैया। देखिए मम्मी जी, कोशिश तो पूरी करूंगी, पर गारंटी नहीं दे सकती, क्योंकि मेरे काबू में नहीं है। तो इसलिए मैं कहती हूँ कि मैं गारंटी नहीं ले सकती हूँ। बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी। अच्छा, जा, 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 अंदर जा। दुलहिन, जौन बात हम कहा है, वही का ध्यान दियो। जल्दी से जा अंदर, अंदर आ गई वो, जल्दी जा, जा। आव, आव, आव दखिनहा, आव ललका, आव, आव, कहते, कहते किनारे आ बैठवा। और कहा बड़की जिज्जी अपने जियारा के हलिया? अरे बहिनी, हमार तो कुल ठीक है, आपन ही बतावा। बड़की जिज्जी, हमार सबका सब ठीक है। और कहाँ के तुम्हार पतोहिवा? काम काज बढ़िया करत, ठीक से रहत कि नहीं रहत तुम्हार पतोहिवा? हाँ, ठीक बा, हमार पतोहिवा बढ़िया है, सब काम काज करत, सबका ध्यान रखत, सबका ख्याल रखत, खाना पानी सब बनावत, सबका दियत है, बड़ा काम करत है। हे बड़की जिज्जी, सुना है तुम्हार पतोहिया बड़ी नीक है, बड़ी झक्कास है, बहुत बढ़िया पातर पातर के कमर है, जैसे कटरीना कैफ लागत है। तो ऐसा है ना बड़की जिज्जी, तई एक बार बोला दे, तई हमहू सब देख ले। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, हमहू सब देख ले। ललका दखिनहा कहत ही बोलाए दियो। का बोलाए देई? अबहिन बोलाए देब, बहिका तो हँस बिसैला पादी पादी कि इनसे सबसे नकुना न बंद कइ जाई। पादी पादी के बहिन पूरा कमरा गंधुआ दे, हँस न हुए नहीं बने सब भागी जाए। पदनहिवा का बोलाई कि ना बोलाई, हमरे कुछ समझ में नहीं आवती है। अरे मोरी मइया, अभी का होई? लागत है पदकड़िनिया हमार बेइज्जती करवाइन के रही। हे बड़की जिज्जी, पतोहिया का नाम लियते काहे मुँह ना उधर का कइ लियो? हे बड़की जिज्जी, नहीं ना का मन देखावे का? हे दखिनाही, ऐसन कउनो बात नहीं ना, देखावे का मन है। हे रे दुलहिनिया, दुलहिनिया, तनी हियाँ आवा तो। आ रही हूँ माँ जी, आ रही हूँ। अरे दादा रे दादा, हे बड़की जिज्जी, तुम्हरे पतोहिवा का तो एकदम कोयल जैसी आवाज है, कोयल जैसी आवाज तो देखे में कितनी सुंदरी होई। अरे बाप रे, अब तो इस पे पानी पानी होइ गई। अबहिन आवत होई पदकड़वा। भू भा भुक भा हूँ हा लगाओ। अरे बाप रे दादा, इतना पदाई करत है कि भगवान बचावे। अरे बाप रे, अबहिन तो बहुत भारी बेइज्जती होई हमार। यह पदकड़निया अबहिन तो हमार बहुत बेइज्जती करवाए दे। अरे बड़की जिज्जी, हम सुना है तुम्हार पतोहिया बड़ी सुंदर भी है, पतली पतली कमर है, और खूब लंबे लंबे घुंघरैले घुंघरैले बाल है, और बड़ी गोर अंगार है हो, और पढ़ेउ लिखे है बढ़िया, और पतली पतली कमर है, वही का जैसे कैटरीना कैफ लागत ही है। अब बड़की जिज्जी जल्दी बोला देते, देख लेते, अब आवता है ना तुम्हार पतोहिया कि आइन जात। हे बड़की जिज्जी बोला दे जल्दी, देख ले। लो, आइ गए हमार पतोहिया, बोलावे के जरूरत नहीं पड़ा, आइ गए। नमस्ते आंटी जी। खुश रहो बहिनी, खुश रहो। बड़ा नमस्ते पैलगी होए रहा है, पादी पादी के माई से हमार दिमाग खराब कइ दिहिस। अब ज्यादा देरी ना लागी, अबहिन पादी पादी के तुम्हारे सबके दिमाग खराब कइ देई। अरे दादा रे दादा, हे भगवान, थोड़ी देर यही के पादी बंद कइ देते हो। भगवान बेइज्जती ना करायो हमार। अरे भगवान, एक मिनट ये पादी न रोक पाइस। अरे भगवान, भंड मचाए दिहिस पादी के, अब तो हमार बेइज्जती करवाइन दिहिस। ये बाप रे दादा रे दादा, लागत ही सब मुँह खोल खोल बैठ गई। हमका लागत ही जान गई कि हमार पतोहू पदकड़निया है, पादी मारिस। ये जिज्जी, तुम्हार पतोहिवा पादिस है, और वही ओर से आवाज आई है। अरे बड़की जिज्जी, यह तो हमारे पंचन के समनवा पादती है, इतना तेज पादत है भूं भा। अरे दुलहिनिया, देखा पदई नहीं करा तो ठुस से पाद लेते, देखा भूं भा करे कौन जरूरत रहत कि तेजी से पादे हस। दुलहिनिया जैसे बम दगाए दी, जान परे कौनो चीज दगा हुआ जैसे। अरे जाओ ललिका दखिनहा, हमार पतोहिया तोरा पादत है, वही एक तो बिलार पाले हन, वह बहुत पादत है, भूं भा ढूं ढा दिन भर लगाए रहत है। ये बड़की जिज्जी, हमना सबके उल्लू बनावे के कोशिश ना करो, हमका पता है कि तुम्हार दुलहिनिया पादिस है, इधर से आवाज आई पूं कर। जा बड़की जिज्जी, अपने पतोहू का कौनो गुण सहूर नहीं सिखायो का? देखो तो चाहे पावत ताहे पादी मार, अगर ये हमारी पतोहू ये तरह पाद मारती सबके सामने तो उनका मारी मारी के हम लीद निकाल लेत। ऐसन पतोहू, ऐसन पाद जैसे भूं भूं जान परे बम दागत है। देखिए, आप लोग गुस्सा क्यों कर रही हो? मैंने सिर्फ पादा ही तो है और तो कुछ किया नहीं है, किसी को गोली तो मारा नहीं है, तो आप लोग गुस्सा क्यों कर रही हो? हाय रे मोरी मैया, तुम्हारी पाद से ना मनई मर जाइए, तुम गोली का मरी हो? तुम्हारी गोली से तो ना मरी है, लेकिन तुम्हारे पाद से तो जरूर मर जाइए मनई। ऐसन तुम पाद पादे लू जहरीला। का जानी कैसे बड़की जिज्जी बर्दाश्त करत होइहैं तुम्हारे पाद का और तुमका। पता नहीं बड़की जिज्जी कौन तरह रहत ही के पाद सूंघ सूंघ। अब यही का तो वही अंदाजा लगाए सकत ही कि कौन तरह रहत ही एके पाद सूंघ सूंघ के। इतनी पदनी पतोहिया लाई, बाप रे दादा रे दादा। हम जब बहरवा से अंदर घुसेन तबे हमका तई तई गंधात रहा है। हम तो सोचेन शायद फर्श वर्श न धोए होए, यही मेर गंधात होए घरौना। हमका का पता कि यहाँ भू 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 करे वाली पतोहिया पादा करत दिन भर पुर्र पुर्र लगाए रहत। ये दखिनहा, चले खोल चलो बच्ची, हमार तो दम घुटत ही, हम 1 मिनट नहीं रह सकी, हमार एकदम दम घुटत, पता नहीं बड़की जिज्जी कैसे रहत ही, कैसे सांस लियत ही। चलो जल्दी, पदनहिया हियाँ भू भा लगाए रहत, हम तो बेहोश होइ जाबे हियाँ। दोस्तों, ये वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कीजिएगा और कल्पना सिंह वॉइस चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिएगा। और वीडियो किस लाग कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताइएगा। और भैया बाबू लोग, हो सके तो वीडियो को अपने दोस्तों के साथ शेयर भी कीजिएगा।